गटइया दबा देब, चले जाओ ऊपर। रुक जा, तोका बताई। हाँ, रुक जा, रुक जा, रुक जा, रुक जा। मार डारे का भाई, मारे ना। हाँ? तू भाग जा रे, जा। ए, ए, कूद, कूद, कूद। मार लिया हमका। अरे, ए, ए, ई भगवती गाड़ा मारे में घर में लाठी चलवा दे। दुलहिनिया, ए पतोहिया, निकर बाहर तो। का है मम्मी? दुलहिन आवे वाली बा, रसिया उसिया डारे हू, सूप उप तैयार केहे हू? अरे कुल तैयार बा मम्मी, कुल बन के बाटे। तो भौजी आफत मचाए, बरसी में बिया फान दे हू, ये किचन में किचिर मिचिर करे ही सब ही। तो का करी, बढ़िया लड़की मिल गई, हमार बेटवा राजी होई के करे बेदत, का करी? चला ठीक है, वही किचिर मिचिर करे ही सबके, वही परेशान करे सबके। लेके आओ दुलहिन के, देख बखीर उखीर डारे हो, लेके आओ हल्दे, सुपो ले आओ। सुपो ले आई मम्मी, लेके आवत है। हाँ, लेके आओ। पैदल लिया के चलत ह, तोरे लाज शरम नाय लागत ना? बताओ बाबू इनका। ई गाँव है, गाँव में गाड़ी घोड़ा ना मिले से पैदल ही चला, घासी में, चकरोटे में, मेड़े पर की। अबई कहाँ रास्ता देखू, अगुआ चला तब रास्ता देखू। प्रधानवा नदी गाड़ा सड़क ना बनवाई पावत बा। आज टाउन एरिया थोड़ो है, पक्की रोड मिले, गाँव है। अच्छा, पहले सोचा हम नैहरे से आवत है, हमें पैदल ही लिया के आवत है ना, लाजो ना लागत इनकरे। हाँ, लाज लागे। आओ बाबू। चला। अरे रजकोरवा में उठाई लेता काहे ना? उठाई ले बाबू। ससुराल पगलाना है, घरे पहुँचे ता कोरवा में उठाई लेवा, सब काऊ कहीं। आओ तब। चला पैदल आई। बड़ी थकी है। अरे नाई बुढ़ऊ थकी नाई है, तू उल्टे बोलत है। बियाह नाई होते, कुछ कष्ट सहे के पड़त है। माई, माई अवाई। आई गया दुलहिन लिया आई के। सब घरे में बैठी हैं लागत। बेटवा आई गया दुलहिन लइके। हाँ। चला ठीक बा, भले आई गया लइके, मार गोड़ ओड़ पिरात, भले ना रे, भले दुलहिन लइके। हे अम्मा, ला परछा, दुलहिन आई गई। ला, ला, पतोही परछी। हला पहले एका ला मुसरा। लोढ़ा है मुसरा। अरे लोढ़ा, ला जा। दुलहिनी के चक्कर में भुलाई गए नाम ही गाँव कुल। लोढ़ावा ले लोढ़ावा तुलाए रामा, लोढ़ावा से पूरा ना होय। कलसा ले कलसा तुलाए रामा, कलसा से पूरा ना। सुपवा ले सुपवा दुलाए रामा, सुपवा से पूरा ना हो। अचरा ले अचरा दुलाए रामा, अचरा से पूरा ना हो। बस कर, जाबू लाई चलबू घरे में। अरे मम्मी, पकड़ा लिया चला। ये देखा, हम थक गई, चला जा, हमका मीजा बताई देता ही। अरे देवरानी का उठाए ले का? चली आवा दुलहिनी, अब काला जानू। गा दुलहिनिया। आय। चली आवा दुलहिनी, अब काला जानू। चली आवा दुलहिनी, अब काला जानू। अब तो कहू हम अंकित के लगे जाबै, अंकित के लगे आई गयू, अब काला जानू। अरे ला जान ना, ये नैहरे से पैदल लिया के आवत है तोहार बेटवा, बूढ़ा गाना गावत है। कवन दुलहिन लइके आई है बेटवा, तो झगड़ा करता बहिनी। अरे उ थकी पैदल आए बाटे, नहीं चला अंदर लिया के। अच्छा, चला, चला। चला। चला, हाँ। नद्दी गाड़ू एक महीने से मोबाइल स्विच ऑफ बतावत बा, ई ना जानथन, हमें ना पता चले, दूसर शादी करथन का? उनके यार दोस्त हमसे ना बतइहैं? जात है उनके घरे, आज बताई, उनका जेल फांसी करवाए देब, जौन दूसर शादी करे के बहुत तरसा है ना, ई ना जानथन का हम ना उनके घर देखे ना आई का? अब जाती बताई उनका नद्दी गाड़ू नहीं के, बहुत अपने आप के समझे लागेन। नद्दी गाड़ू बहन जनते ना केतना खराब लड़की है। अब्बे जात है ना थनवा में ना अपन सदिया वाला जौन फोटो ये खिंचवाए हैं ना, वो देखाई ना, तब उनका गड़िया चार फट्टा देइहैं, तब पता लागे उनका। नद्दी गाड़ू बहन समझते ना है, उनका बताई आज है ये धरू का समझे ना अपने आप के। घुसुरी चला दुलहिनी अब काला जानू, घुसुरी चला दुलहिनी अब काला जानू। भौजी नेग चार कुल हमें दे दे जाए अब की, तबे हमने अंदर जाए देब तोका से के। ई कैसे नंद आए, एकर नाहका नेवता देत, जब आवत, जब बेटवा के बियाह करी, तब नौटंकी करत है। अरे अम्मा, का रोज बेटवा बियाह थऊ का? एक्कै दाईं तो। जब अइहे किचकिच करती, शुभ कामे में इनका नेग चार दई जाए बादी में। अच्छा चला जाए दा, दई दहु नेगवा। जाए दे फुआ। नद्दी गाड़ू तू आहे ना दूसर शादी कैले है या तू? तू के हऊ? तोहार पहले वाली मेहररुआ पता ना बाटे, मुंबई में शादी करे है तो का हम फुटैया ना रखे, तोहका ना पता बाटे? देखा, हम तोहका चिन्हत नाही, बिना मतलब बात जिन करा, जानत हो कि नाही? अब चिन्हबे न करबा, पर अब दूसर शादी कर ली, काउ चिन्हबा तू हमका? के है बेटवा ई? माई, हम जनबे नहीं करत, आदमी के हैं, चुड़ैले से आई हैं। हम इनके पहले मेहरारू, हम इनसे मुंबई में शादी करे रहन पहली बार। कौनो सबूत बा मेहरारू? फोटो रखे है हम इनके। कहो दौरा तू पहले बियाह करे रहे? कौन फोटो है, दिखावा? या देखा। ई तो जैसे जाना था स्टूडियो में बनवाए बाटू है, एडिट कराए है। ना है, मंदिर में शादी करे रहे हमसे, रखे है हम। दुल्हनिया अब का हो? का रे चुड़ैलिया, तै के हई? हम इनके पहले वाली मेहरारू हई। हट के चले जान, झटियो उचार के मारो। हट के चली जा, जानू कि ना? पहली वाली हम, पहली वाली। ए, ए। पहली वाली हम, पहली वाली हम। हट जा। अरे काहे, काहे झगड़ा करे हाथ गऊ है? अरे भैया, के है? गलती है, काहे शादी की? तोही नदी के आड़ू दू दू ठो मेहरारू फंसाया है। हम माई नाई फंसाए, हम इनका जानता ही ना यही है। अब का पहचान बा? का पहचान बा का? दूसरा शादी कैले है। चला भैया, भोगा दू दू मेहरारू रख ई तो एकदम नालायक निकर के मारस ना कटाई दे। तो का ऐसे करे के चाही? ये जब ये शादी करे रहत का दूसर कैले है? अरे नहीं अम्मा, ई ना लड़किया हमरे में से दुगो फंसावे चाहत बा। फंसावत ना, फोटो देख ला तू, या देखा। अरे ई लोकल फोटो हमें का मानित नहीं। जाए भगवती लूट रखा है, वही दोनों कमाई खियावे, हम तो ना। अरे हम एक डाइनिया के घर में ना रखब। भाग जान मुड़ी, तोर को सही तो भाग जा, मर जा। अरे, ए, मरा कटा जिन जा, रुकी रहा, चुप रहा। दुल्हनिया बाटी तोहरे। चुप रहा। हमरे से है ना, चला। लड़ाई कर। हे, तू सब चुप रहा। पंचायत बटोरा। पंचायत नहीं, हम बाबू के लगे जाते हैं, कल एक बात होए, चला, आवा। हम प्रधान के लगे जाबे। हाँ, आवा, हम बाबू लगे बात करते हैं, आवा। चला, मौसा। बाबू। का है? हे देखा के आई हैं। हम का जानी के हैं? हम इनके दूसर मेहरारू है। दूसर मेहरारू? हाँ, पहले वाली। हमसे मुंबई में शादी करे रहन और एक महीने से फोन लगावत है, बंद रहन के मोबाइल। आहन घरे, कह रहन हमसे जाते ही घरे अर्जेंट काम पर हम हैं। का हो? अब आहन दूसर शादी रचाए लेहन ने। अरे बाबू, मान ला उहाँ कहे रहे, हमें का पता इहाँ चली आई है ये। तो वहीं एक बियाह कीन रहा पहले वही? तो कहे रहे, इनका छोड़ छाड़ दे रहे ना, मोबाइल वोबाइल बंद कर ले रहे हैं। छोड़े ना रहे, कह रहे हम जाते घरे से काम बाटे। तो तोका समझ जाए चाहिए अपना बतिया ही हमसे। तू चलिए फाट पे घर हमरे। और का थइये? मोबाइल बंद बाटे का मतलब समझ जाए चाहिए, हमसे बियाह ना करनी, दूसरा लौंडा हेर ले होते। अरे शादिया करे रहते बताए है तोरे घरा। तो दूसरा लौंडा ना मिलता तो का? नाही, हम उमन के नाही तोरे के ना धोखा दई दे, दूसरे शादी कइ ले। देखा था बाबू कैसे बतियाता ही ने। ये शादिया केरन तो ऐसी कि नहीं? मंदिर में करे रहे हैं। की नहीं ना? हाँ। तब लफड़ा कहीं दिन है अब। तो लफड़ा का कहीं दिन है? प्रधान के चला ना तो हम जेल फांसी करवाई सबका। तोरे सबूत बा शादी की ना हो? और का फोटो रखी देखा या। यकीन तहा चोरऊ? बाबू गलती से बियाह होइ गया रहा। हाँ बेटवा, गलती से बियाह होइ गया, बतावा तहा। गलती से ना कह रहे, हमसे शादी कर का, काहे कहते गलती से बहन खोई के बाटे? अरे तो हमें ना पता रहा तो तोहका घरा कैसे आई, हम ही नहीं समझ पावत ही। तोहर दोस्तवन बतान हमें उनके घरा। वहाँ नंबरो कहाँ से पाऊ है? अरे बताइए ना का तोहर दोस्त हन? मोबाइल लेके हमार कुल चेक के रहू ना? और का, चेक तो करबे करब पहले से। अरे तू बहुत साजिश रचत हऊ है। रचत है ये। बाबू पूरा पैसा ये खर्चा करात रहे हर महीना हमार। तो खर्चा कीनत का दूसर बियाह की वही राखे होता तब। हाँ, तो हमें का पता जब ना चली आई है ये। चली आई है, अब चलते ही प्रधान बुलाओ, वही फैसला करही। तो बुलावा, अब इनका तो इनका छोड़े के पड़े। अब देखा का है प्रधान कैसे छोड़बा? हम ना रखब तो का। रहबे यहीं घरा, देख लिहे। तो ये इससे कैसे रही? एक मेहरारू शादी कर ले, हो रहे तो हो रहबू? ओन न रही, हम रहब पहले वाली, हम है, पहले हम ही रहबे। बाबू तू प्रधान बुलाओ जानता है? जेकरे नाम पहिले बैनामा होत ना, वही के जमीन होत है, इहो जान ले। अरे कौन बैनामा, बैनामा खेत है हम? खेत ही समझा, बियाह कै लिहे, तोहार खेत होई गए। तो जा तू प्रधान बुला के लेके आओ बस। हम जाते बुला के लाई थे, जौन फैसला करही ओका माने। तो जाओ तो हाँ। सही फैसला करही भाई। चाहे एक रखे, चाहे दोनों कहाँ रखे, दोनों रखे के पड़े। ई वाली शादी तोहरे सामने भा बाटे, इनका शादी बताओ केकर सामने भा बाटे? मोबाइलवा त प्रमाण बाटे। फुटियत बा में मंदिर वाले कुछ नहीं बा। अबे फोड़ ना अब हम मोबाइल ये। और क्या उड़ाओगे? ऐसे जैसे फोड़ जाते लोड़वा जैसे देख खून दे। तब तो और पकड़ाई गया बा। कहीं सही बात रहे तो मोबाइल फोड़ा तू। हम जाते बोला के लाई पर। जा बोला के लेके आवा। हम शांति कह दीने हैं। तू कैसे ट्रेनिंग नहीं पकड़ के चली जाऊ है? जैसे आवे के चाही का, हमरे ना आवत, गोड़ ना बा का चली जाइब ना? गोड़ ना बहुत, इतना ना वहाँ रही ते तरह तू। काहे ना रहे? तोहका देखावत ना रहे बस। चला, आवत हन प्रधान। मीजे चाप के। चाप के मीजे ताई प्रधान जी, तू टेंशन जिन लिहे एक पैसे के। अरे गाँव दौड़त दौड़त हालत खराब होइ गया। हाँ। धानी और धानी सबके बस खनाए बे। सही कहा था प्रधान जी। प्रधान जय राम। जय राम। अरे लल्लन, का हाल बा? हाल बहुत निक बा, बहुत खराब बा। काहे? आज जान हम लई आए अपन पतोह बेटवा बियाह की। अरे तो लड्डू बटाओ, मिठाई बटाओ गाँव में। लड्डू के समस्या खतम। काहे? जैसे ही दुल्हनिया पहुँची घरा लेके ना, जैसे पहुँची जाँ, वैसे ही आफत ही आई गई। केस आफत आई गई, का भा? एक मेहरारू और आई गई। एक मेहरारू और आई गई? अरे, जहाँ रहत रहा बेटऊ कमात रहा ना, वहीं बियाह किए रहा, हम से बताए ना आए रहा, यहीं ओकर हम सब बियाह कइ दे, उहो मेहरारू आई गई, आज आई। बतावा ले, केहू के एक्कौ ठे नाहीं मिलत बा, ओसरऊ दू दू रखिए। अरे, बड़ी झगड़ा होत घर, दुनू पटकी पटका कइले रहन। हम तो कहे जून बचे, हम कहे प्रधान बोलाइ लियाई, अपन फैसला करें, जौन करे क होए भाई, गाँव मुखिया है, जौन कहबा तवन होए। हाँ, बतावा, तू का चाहत है? हम का चाहब, उहे बेटउवे जौन चाहे। प्रधान जानता है? हाँ। चला, एक ठो हमार शादी कराइ दिहे वही में। चला, देखी पहले का मामले बा वहीं, देखा जाए कैसे का सटे पड़े, तब बताई। चला। चला, चला, ओका देखा ना, बड़ा लफड़ा होइ गया ना, चला, चला, कब बैठे। चला, आवा। आवा प्रधान, बैठिए। बोलावा अपने लड़कवा के, बोलावा। ए बेटवा, बेटवा, यहाँ आइए। का बे बाबू? तू इतना गलत काम किहे बाटा ना, जूता हमार भीज गए हैं, ये भीज जूता हमार, तोहार दिमाग सही हो जाए। का भा प्रधान? जब एक मेहरारू तोहरे पहले रही है, दूसर बियाह का करे किहे? मेहरारू ना हो ये, का जानी के ही ने। तोहरे मेहरारू है ही पहले वाली, जौन शादी करे रहे मुंबई में। पूरा गांव गन्हवा के धर देते हैं, हमार पूरा गांव कितनी बेइज्जती होए। देखा प्रधान जी, हम्मे का पता जौन है फाट परी है ये। एक महीने से मोबाइल हमार बंद रहा है, तब बियाह कर ले है, का जानी कैसे चली आई ने। अरे जब एक ठे कहे रहा तो ओकर निभावे के चाही ने, का दूसरे फाट परा? तो बाबू अबू कराएन है जबरी। हमसे बता रहा वहीं बम्बई में की नहीं, जहाँ कमाता ही। तो हम सोचे जवन है जब इहाँ कर लेबे, इहाँ रहबे, इहाँ मजा मिले, जब बम्बई जा, बम्बई रही एक जनी। तो ला मजा आया। जानता प्रधान जी? हाँ। कौनो बेइज्जती नाहीं बे। इनसे शादी हम कर लेता ही है। तू इनसे शादी करबू? नहीं। अच्छा, एक काम करा ना, देखा फोन आवत बाटे, तू जा घरे, घरे के बा नाहीं। जाई घरे? जा, जा, जा। ठीक है, जल्दी से आया लेकिन। हाँ, बस, बस, भेजे है, तुरंत भेजे है। हाँ, हाँ। प्रधान, इनसे पहले पूछे का मैटर I है। बतावा, तू बतावा, का बात बा? बताई ना, एक महीने से हम फोन लगावत रहे, इनके मोबाइलिया बंद बतावत रहे, और कहन हम जात ही घरे, हमें अर्जेंट काम बाटे। हाँ। हाँ। और आज घरे ना शादी रचाए ले हैं दूसर हम। फोन ना लाग है? ना लाग है। का करे आवे दुहन का? हमसे कहन घरे काम बाटे अर्जेंट ही। अरे घरे काम और कवन मेहरारू हो, मनसेधू के पीछे पीछे लगा रहे के चाही। हगा जाए तो, मूते जाए तो पीछे पीछे लगा रहे के चाही। अरे तो का हम जानत रहे जात हैं दूसर शादी रचाए ले हैं। बतावा, तहार मनसेधू आज यहाँ बियाह कइले, तोहका पता ही नाहीं बाटे। अरे हमसे कहन घरे जात हैं, हमें अर्जेंट काम बाटे, का करी तब हम? अच्छा अब बताओ तू का चाहत हो, एक ठे इनके और बाटे, ठीक बा, अब तुहू बाटू, कैसे रहबू? रहब दुनो जनी साथ बा, और का? दुनो साथ रहबू? और का? देखा, ऐस बाटे, दुनो के राखें। ये राखें तब, हम नाहीं जानित। सुना पहले, आ राजा महाराजा, देवी देवता तक दू दू तीन तीन 10 10 बियाह केहेन, तो एऊ कइले कवन दिक्कत बाटे? हाँ, और का, राजा बन जाबा, दू तीन कइले बताओ। दुनिया से पूछ लेना, राजी अहिन कि ना अहिन। बुलाओ, एक एक बुलाओ। एक एक बुलाओ। बुलाओ बाबू, तोहई बुलाओ। कहाँ गए हे दुल्हनिया? लियाई का आवाज सबके तो एकई के, कहाँ गए एकई? अरे बूढ़ा लियाई चली आवा एकई दुल्हनिया के। का बाबू? यह प्रधान आई हन, जौन पूछे का बतावत दुनिया नहीं है। देखा प्रधान, हमार मनसेधू ना अनजान में शादी केहेस, लेकिन ये चुड़ैलियो पछियाए लिहिन इनकर जायदाद जगह जमीन ले खातिर। पछियाए ना है, तोहर जमीन जायदाद ना लेत है जौन बोलत हऊ। पहले शादी करे हन हम्मे। अरे झूठ फूट दिखावत हऊ चुड़ैलियो। मुंबई में जाए के लेके हमें कहना, हम तोहसे शादी करब, शादी करन मंदिर में, अब कहत हऊ झूठे फूटे कइले। अरे चुड़ैलिया तोरे मंत्र आवत होए। चुड़ैलिया तू हो चुड़ैल, जान। हमने मनसेधू फंसावत हो। इनका घोड़ा देख दबाड़ मार डालो। ई चुड़ैलिया खड़ा घर से निकाल के सुना, सुना। लेकिन लड़ाई करते हैं सब। फैसला होत बा, झगड़ा कइले। लेकिन हे लल्लन। हाँ। राजू, तहार ये पतोहिया टाप बा, वो पतोहिया टाप बा। तो टाप देखे, एक फैसला कराई आई। नाही, तहार लड़के बहुत चुन के लई आए बाटे। माई का हम्मे मारत हो तू? भगवती गाड़ू, तू बौरान ह, का फाने यहाँ तू? हम कुछ नहीं फाने ही है, ये खुद ही आइन ही। कहो छोटकऊ, जब तू बियाहवा करे रहे है, के पहिले लाए के घर में राखे होता। अरे, ते कहाँ आवत रहन बम्बई से? काहे ना आवत रहे? जब लइके आवत तबे त आई, त वैसे चली आई हम। नहीं गाड़ू, अबे तोर घुंघवा तक दबाई दे, मरिन जावा जरिए से। का करे उसी चुड़ैल के बियाह किया है? प्रधान, तोहन कुछ फैसला करा जाना। अरे, हम कहा थी, जब तोहरन से कचर कचर करे, तो हमका का करे बुलाए है? जख मराए बदे? तो बताओ तोहन, बतावा। हे मार बुढ़वा नहीं पड़ गया जवन बैठे, ये कुल करावत घरे में। का करी हम? अब चुप रहबू? हमका बताया ना रहने। बताओ प्रधान जी। देखा इस बाटे, वो कहत है ना, दुनो साथे रहब। के कहत बा? हम दोनों के साथ रहब, उनके साथे ना रहब हम। अरे चुड़ैया, तोका ना घोंघवा दबाई देब, मर अब जा। तोहार गटइया दबा देब, चले जा ऊपर। रुक जा, तोका बताई। हाँ, रुक जा, रुक जा, रुक जा, रुक जा। डर का भाई, मारे ना। तू भाग जा रे, जा। ए, कूद, कूद, कूद। मार लो। अरे, हे, ई भगवती गाड़ा मारे में घर में लाठी चलवाई दे, मरवाई दे। मरवाई दे, भागत गए ऐसे। अरे सुनबा। का? हाँ, बोला। देखा इस बाटे, कौनो दिक्कत नाहीं ने, दुइनो साथे रहत जा। नाहीं, हम इनके साथे ना रहबै। नाहीं प्रधान, ये फैसला तू करा, एका हटवाई दे, एका दूसर जगह बियाह करा। पहले वाली मैं हई, तू ना रहबू। अरे हट जाऊ। अरे चुप रहत जा, चुप रहत जा। बियाह करे आई। हम बियाह की नहीं देखत आई, मेरे मांग अरे हम करे बियाह बा, देख ला चाहे। प्रधान, हम भाग जाए कतौ, सब यहीं रहाई। नदी कर तू। तू कहाँ भाग के जाबा? अरे हे। तू कहाँ भाग के जाबा? तू कहाँ भाग के जाबा? हट जा। अरे सुनत जाबा, हमार पहले बात सुना। इ नदी कर बताए से नहीं हमसे कि हम बियाह की नहीं, का हम शादी रचाई तू तो बहुत कर रहे हो कसम, तू ज्यादा बोलत हऊ, ई लड़की उतना नाहीं बोलती बाटे। अरे, ई काली नागिन है, जेकर डस ले ना मर जाए। तू चुड़ैल हऊ, जेकर पकड़ लेबू ना, अरे सुना, पगलाइ जाए। पहले बात सुना, ठीक बा, सुना पहले। मतलब देखा, आज के समय में मनसेधु एक ना 10-10 राखत बा, तो काहे ना दुनू साथे रहता? लेकिन हम मानब ना प्रधान। हमहू ना मानब, इनके साथे ना रहब, डाइन के साथे। हमारे आँखी के सामने से ना तो भाग जाऊ। सुना, सुना, अब है थाना पुलिस होइ जाए ना, इनका ले जाइए, चार बेट मार के इनके गाड़ी बंद कर दिए थाना में, ओकरे बाद दुनू जने ही आराम से रहा। हमारा आजीवन कारावास हो जाए, सही रहे प्रधान। हाँ। जानता है, सब अपन घरे रही हैं। वैसे नदी गाड़े तू कमवाई की ना हा? तब तक कनम बड़ा निक लाग है दू दू शादी। तो हमें का पता इतना कचाहिन होए। नहीं। तो दुनिया रह तू नहीं, कौन दिक्कत ये बा? नहीं, हम ना रहब। घर में रहब ना। तो का करी, पुलिस बुलवा दे, इनके ले चली जाए, टांग दे जेली में। हाँ, ले हाँ, ले जाए। सही रे, संतोष। ओकरे बाद रहा तोहरे से अकेले। हाँ, अकेले रह ले। लेकिन ई चुड़ैलिया ना रहे। हम तोहरे साथे ना रहब, जा। अरे हे, पगलाई जिन छावत जाए तोहरे सबे के। दो रूम बाटे, बाबू जानता है। हाँ। एक रूम में रही, एक रूम में रही है। और का? हाँ। वही सही है। बुढ़ऊ ना खदेरा, इन्हन के एक्को मिले दिन रह दिए घरे। अरे हम कहा थे ये जेल चला जाएंगे, तोहरे से कौन मनसेधु पाइबे? वैसे ही रहब, कौनो जरूरी ना बा। जब का करे, दू दू से बियाह करेन है, अब तो कौन झेलें। मतलब हो कि रे, तो हम तो जब अकेले रहबी। अरे नदी प्रधान, हमरे देवर के काना जेल पुलिस ना होए चाहिए, इन्हन भले भस ना रही है हमरे घरे में। अरे इनके साथ समझौता ना है। तो अपने देवर से ना कहू, हाँ, का करे भैया, दू दू ठे सदिया कैली है, आ? अरे इतना पता हो तो का करे दे होइत। जाए पूछ ना पाऊ एक कदम। दुइ जनी पारिक पारा खाना बनाई, पारिक पारा खा, जो इतना आराम मिले तोहई सबके। देखा, हम बता देते हैं। अरे बुढ़ऊ, तोहार तो बीत गया बाटई, अब तो तोहका कौनो चिंता फिकिर नाई ना, भोगई बाटई त हमका सही के। अच्छा सुना, की नहुत भोगा, ना भोगबू त जा, जा अपने अपने घरे, हमार बेटवा वहीं रह जा। अरे ना दिगाड़ू, तई बता दे। ए! अब चाहता है। अरे प्रधान बतावा। अरे सुनबू, पहले बात समझा। हम गाँव के प्रधान है, हमार कुल मर्यादा बाटे, ठीक बा? पहले बात समझा, हम जौन कहत हई। हमार फैसला मानबू ठीक बा, ना बहे पुलिस बुलाए, अब है चार चार बेट सबके उठा पड़े, सब सही होइ जात जाबे। एनहु साथ जौन जेल में जाई। हाँ। हाँ, तब सही रहे। तू जाबा, हमरे सोन ना जाबे। वहीं जाए, कहूँ लड़ही तोसी। हाँ, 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 प्रधान, हमका इनका दोनों जने के जेल में कइ दे। सुना पहले, पहले बात समझा। हाँ। दुई कमरा बा ना? हाँ। सुना, एक कमरा में तू रहबू, एक कमरा में तू रहबू, ठीक बा? एक हफ्ता तोहरे साथे रहिहैं, एक हफ्ता तोहरे साथे रहिहैं। नहीं था, हमारे साथे रही ने, इनका अलगे कइ दे। नहीं, कैसे अलगे करी हैं? हम सदिये करे हैं। हाँ, ठीक बाटे, एक एक हफ्ता रहा प्रधान जी, जानता है। ये चला। ठीक बा। चला। ले जा, दुनिया में ले जा। चला, जान दो, चला। चला, दोनों जने खुश हो गया हुआ। हाँ, ले जा, नहीं, खुश नहीं, ना कबो खुश है। संतुष्टि नहीं ने। हाँ, एक काम करा ना, ना संतुष्टि में ना, एक काम करा, एक कमरा में बड़ा बेड बनवाए दे, ठीक बा? एक ओरे रही है, एक ओरे रही है, बीचे में सोई है। आप सही रहे। आप सही रहे। पता लागी चुड़ैलिया मारी डारी। तू डाइनिया धइले बन, खुदे चला जाई। देत बाटे, बनवाए बाटे न कमाई के। का करबू, जहन चलाई जाई, तू रह का करबू? अरे, हम कॉलोनी दई दे भैया, बनाई ली है। हाँ, जा कॉलोनी दई दे। दुई कॉलोनी दिहा, दुई पतोह हुआ। हाँ, दुई कॉलोनी देब हम, ठीक बा? जा, अलगे अलगे कॉलोनी मिल जाए, जा। चला। प्रधान कह देन देही। चला जा। जा, जा, आराम से रह, जा, जा। हाँ। बस एक ही कॉलोनी पौता, अब दुई ठे मिली। तीन बियाह करता, तीन ठे मिलत।